जात है भइया अपने ससुरारी, अपने मेहररुआ के लिया के। अरे ससुरारी त एक ठो बहाना है, उहाँ हमार सढ़ुआइनिया आए बा, वही से मिले जात है। कहाँ रहि गए मोटकी, अबहिन तैयार होइके आए ना? अरे केतना देरी तक तैयार होई? मेहरारू लोग तो नैहरे के बात सुनत हिन कि हमें नैहरे जाए के बा, चटपट तैयार होइ जात हिन। एन्हें देखो अबहिन 14 घंटा तक सजते गुजते बाटिन। अरे कहाँ गई हो? नैहरवा चलबू कि नाहीं चलबू? केतनी देर लगावत है? 14 घंटा से मेकअपवे करत हइन, ई नाहीं जनतिन पसीनवा होई कुल मेकअपवे उतर जाई। और हम्मे देखो, जैसे सुने कि सढ़ुआइन आए हैं, तैयार होए में हम्मे 2 मिनट नाहीं लाग। अरे आवत है, आवत है, काहे इतना चिल्लात है? वैसे हू जनते हो ना, मेहरारू लोग के सजे गुजे में देर लागत है। अरे नैहर हमार, हमार तो कौनो जल्दबाजी बटवे नाहीं किहा। तू काहे इतना जल्दी आने हमरे नैहरवा जाए खातिर? हाँ? आजकल तो भलाई के जमानवे ना है। एक तो तुहें नैहरो लेके जात है, ऊपरा से सको करत है, काहे जल्दियान है? अरे नाही हो, हम तो ऐसे ही कहत रहे हैं, तू ना तनी तनी बतिया पिनिक जात हो। चलो, ऐसे चलबू अपने नैहरवा बिना गहना गुरिया पहिरे? तू जनती ना है तोहरे नैहरे में हमार केतना इज्जत बा। अबे तोहार माई बिना गहनवा के देखिए तो का कहिए कि जौन बियाहवा में उतना गहनवा दिहे रहे ओका का किहो, बेच खाएव का? तब तोहरे माई के का जवाब देब हम? अरे दहिजरू के नाती, तुहें पता नाय बा, हमार कुल गहनवा तोहार माई तोहरे छोटके भाईवा के बियाहवा में छोटकी पतोहिया के दे दिए रहिन है। कहाँ हमरे लगा कौनो गहना गुरिया बा जौन पहिर के चली? हाँ? का कहत है उ? कुल गहनवा तोहार माई छोटकी के दे दिए रही है। माई तो हमसे कहत ही सोनरा किहाँ से बनवा के लाके दिए रही है। जाए के कुल गहनवा छोटकी से मांग के लई लेते हैं, नहीं तो का पहिर के जइबे नैहरवा? बिना गहना गुरिया पहिरे अगर नैहरवा जइबे है, तो हमार सढ़ुआइनी के सामने केतना बेइज्जती होई, त जानत है कि नाहीं जानत है? जाके यही लागे जल्दी से मांग के गहनवा लेके आओ और पहिर के चल नैहरवा। अरे ए छोटकी, का कहत है जिज्जी? हम ई कहत है छोटकी, हम जात है अपने नैहरे, हमार बहिनिया आए बा, तनी आपन तय गहनवा दे देते, पहिर के नैहरवा चली जाई। जब नैहरवा से आइब तोर गहनवा उठा के दे देब। हाँ? का कहियो जिज्जी, तू हमार गहनवा पहिर के नैहरवा जइबू, अब आपन गहनवा का कियो? कुल गहनवा बेच खायू का? अरे छोटकी, तोरे बियाहवा में जौन अम्मा डलवा पे गहनवा चढ़ाए रहिन है, उ केकर गहना रहा? हमरे गहनवा अम्मा दिए रहिन डलवा पे चढ़ावे के। अब तोर बियाहवा होए गए, हमार गहनवा हमें वापिस कइ दे। अरे जिज्जी, ई तो आज हम सुनत है कि हमरे बियाहवा में जौन डलवा पे गहनवा चढ़ा रहा, उ तोहार रहा। अब उ डलवा पे गहनवा तोहार चढ़ा रहा कि अम्मा सोनरवा किहाँ से लाए रहिन, उ सब हमें देखे के जरूरत ना है। हमरे बियाहवा में जौन डलवा पे गहनवा चढ़ा, उ हमार है, तोहार कैसे रह गए? कैसे तोर गहनवा होई गए छोटकी? उहे डलवा पे चढ़ाए के नाते का? अरे हमरे छोटके देवर के बियाहवा आनन फानन में तय होई गए रहा। तो अम्मा हमसे कहिन, "ए दुलहिन, गहना खातिर तो हमरे पास पैसा नाय बा, अब बियाहवा तो आनन फानन में तय होई गए, तो एक काम कर तू, आपन गहनवा जो डलवा पे चढ़ावे के हमें दे देतू, तो हमार इज्जतिया रह जात है।" तो हम अम्मा के आपन कुल गहनवा दे दिए रहे हैं, उहे अम्मा डलवा पे चढ़ाए दिए रहिन है। और इहो अम्मा कहे रहिन, "जब बियाहवा कइके छोटकी पतोहिया घरा चली आई, तो तोर गहनवा तोका वापिस कइ देब।" तब बल्कि हमही अम्मा से कहे, "ए अम्मा, अबहिन नई दुलहिन आया है, अगर कुल गहनवा मांग लेबू तो का सोची? रहे देउ, कहियो हमरे जरूरत पड़ी तो हम खुदे मांग लेब। इतना दिन से हम नाय मांगे रहे हैं, आज हमरे जरूरत पड़ा तो आपन गहनवा तुहसे मांगत है, काहे कि हम जाइब उहे गहनवा पहिर के अपने नैहरवा।" अब तनी हमरो बतिया सुन लो जिज्जी, उ गहनवा जब तोहरे बियाहवा में डलवा पे चढ़ा रहा, तब तोहार गहनवा रहा है, तब ओकर हकदार तू रहू। अब उहे गहनवा जब हमरे बियाहवा में डलवा पे चढ़ा, तब हमार गहना है, ओकर हकदार हम है, तू ना है उ। हाँ? गहनवा जल्दी हम्मे देव, नैहरवा जाए में हम्मे देरी होत बा। उ गहनवा में आधा हकदार तू है, तो आधा हम हकदार है, काहे कि उहे गहनवा दुई डाला पे चढ़ा बा। पूरा गहनवा नाय देबू तो आधा गहनवा तो हम लेबे करब। आधा गहनवा तो दूर, हम एक्को गहनवा नाय देब। उ कुल गहनवा हमार है, तोहार अब नाय रह गए। अरे देते काहे ना छोटकी, हमार मनसेधु गाड़ी लेके खड़ा है। नाही देब गहनवा, का कह लेबू? जे डलवा पे चढ़ाए रहा जाए, कोही से मांगो गहनवा। खनवा शांति से बनावत है तो हमें शांति से खनवा बनावे दो, जाओ यहाँ से। एक तो नैहरवा में जाए में वैसे ही हमें देरी होत बा, दूसरे छोटकी से गहना मांगे के गहनवो नहीं देत बा। यही से बहिनी सास केतनो अगर कहे कि बड़की आपन गहनवा छोटकी के डलवा पे चढ़ाए दे, कहियो नहीं चढ़ावे के चाही। ये देख ले आज आपन गहना मांगत है तो नहीं पावत है। अब तो लागत बा छोटकी के बढ़िया से सबक सिखावे के पड़ी। बड़ी आए रही जीजी हमार गहना मांगे, हमार गहना पहिर के नैहरे जइहें। आवे ना अबे, बढ़िया से देते तो हई। अब नाही लइका तू जवान भइलू गोरिया, जवान भइलू गोरिया, नैहरे में रहि के सयान भइलू गोरिया, नैहरे में रहि के सयान भइलू गोरिया। अरे ए देवर जी, का यहाँ बैठ के गाना गावत है? यहाँ बैठ के गनवा ना गाए के, तनी जाके अपने मेहररुआ के समझौते तो बढ़िया रहत है। काहे भौजी, का होई गे? कुछ हमार मेहररुआ तुहें कहिस ओहिस है का? अरे नाही देवर जी, अब तुहें हम कैसे समझाई? तू तो हमार बतिया समझबे नहीं करत है। अब लागत बा तुहें खुल के बतावे के पड़ी, ऐसे तू समझे वाला ना है। जानत है देवर जी, कल्हिया सझवा के हम अपने देवरनिया के वही झड़िया में केहू से बतियात देखे है। का कहू भौजी, केसे बतियात रही? कौनो मनई से बतियात रही है। जब तक हम देखे चाहे तब तक तो उ भाग गए। अबहिन तक केहू से बताए ना है, खाली तुही से आके बतावत है, काहे कि मान मर्यादा के बात होइ गए ना। यही से तुमसे कहत है देवर जी, तनी छोटकी के जाए के समझाओ। अरे ई तो कहा आज हम देख लिए, केहू से कहे ना, बिहान के कौनो गौवा के मनई देख लेइहें, तो एक कान से दुई कान, दुई कान से चार कान, ऐसे से पूरा गौवा में हल्ला हो जाई, तब का होई? गांव समाज में तू और तोहार भैया कहीं मुंह देखावे लायक रहिबो? ए भौजी, घरा में केहू से कहू नाय ना ई बतिया? अरे नहीं देवर जी, खाली तुही से आके कहत हई, ना तोहरे भैया से कहे, ना अम्मा से कहे। का करी, अम्मा से जाके बताई कि ना बताई? अरे नाही भौजी, ई कुल बतिया माई से का करे कहा जात है? माई के समनवा ई कुल बतिया कह के हमार बेइज्जती करैबू? ओका जाए के हमही समझावत हई। ए देवर जी, छोटकी के तनी बढ़िया से समझायो, ज्यादा लतियायो उतियायो ना, तनी कमे लतियायो। देखो न जाए के उन्हें कैसे हम समझाइत है। तनी छोटकी के बढ़िया से कुटाई कियो। छोटकी हमार गहनवा हमें नाय न दीस। अब देखो कैसन झगड़वा लगाए ही दोनों परानी में। बढ़िया से देवर जी जाके ओकर कुटाई करिहें। हमार जीजा मोटर गाड़ी चलावे, हमार जीजा मोटर गाड़ी चलावे, गाड़ी चलावे हो गाड़ी चलावे, गाड़ी चलावे हो गाड़ी चलावे, हमार जीजा मोटर गाड़ी चलावे, हमार जीजा मोटर गाड़ी चलावे। सबके मोटरवा में भोंपू बजत है, सबके मोटरवा में भोंपू बजत है, हमार जीजा फूटी थरिया बजावे, हमार जीजा फूटी थरिया बजावे, हमार जीजा मोटर गाड़ी चलावे। करे माने भौजी सहिए कहत रहीन है, कहीं एकर जीजे नान रहा एसे मिले खातिर आए रहा, नाही तो काहे जीजा के लगा के गनवा गावत बा। का रे, तनी हमार बतिया सुन तो। का कहत है? का रे, तनी पहिले ई बताओ, कल्हिया सजवा के झड़िया में केसे ते बतियात रहे है? कहाँ हम केहू से बतियात रहे? जब कल्हिया हम घरा से बहरवा निकरबे ना किए, त कैसे झड़िया में केहू से बतियाए लागे? तय नाय बतियात रहे, तब के बतियात रहा? हमें का पता के बतियात रहा, जे ई बतिया तुमसे कहे हुई हमरे और तोहरे बीच में झगड़ा लगावत बा। ई बतिया जे हमसे कही ने बोलाए के लेके आई। का बोलाए के लेके अइबो? अरे वो झगड़ा लगावत हई हैं। अरे यार, नसवे काहे मारत है हमें? मारिब ना तोहर पूजा करीब। करे जब तय जनते ना त कैसे कहत है कि झगड़ा लगावत हैं? तय ना झड़िया में गए रहे त और के गए रहा? तोरे बदले तोर माई गए रही का? मारो, मारो, और मारो, जम के मारो। ऐसे ही अपने मेहररुआ के कुटाई पिसाई कियो। हमार गहनवा नाय देत रही तो बढ़िया से लतियाओ एका। अब हमरे करेजा में ठंडक पहुँचा है। बड़ी चली रही जीजी से पंगा लेवे। अरे अम्मा बचाओ, हमें बचाओ, देखो तोहर बेटउआ हमें नसवे मारत हईन। अरे काहे मारत है रे हमरे पतोहिया के, छोड़ो का। तब अबहिन एका तय नाय जनते माई कि तोर पतोहिया कैसन बा। तनी एसे पूछ, कल्हियाँ झरिया में केसे बतियात रही है। केहू से नाय बतियात रहे अम्मा, पता नहीं केहू से कैसे बतियात रही, हमें झाड़ी में देख लिहिन। ज्यादा हमसे झूठ बोलबू ना तब फिर धइ के तुहें लतियाइब। का लतियाइबे रे? पतोहिया के लतियाए त हम बचावे चली आओ, तोका हम लतियाइब तब तोका के बचावे आई? चुपचाप यहाँ से चला जाओ दहिजरू के नाती। हमार पतोह सब समय हमरे लगे रहत है, कहियो झाड़ी वाड़ी में नहीं जात है। जे ई बतिया तोसे कहे होई ना, उ झगड़ा लगावत है तू दोनों के बीच में। चल रे पतोहिया, तोका खाना वाना नहीं बनवे के बा, चल हम लोग सतुआ सान के खाइ लिहा जाए। ई दहिजरू के नाती अपने खाना बनइहे और खइहे। जहाँ जात ही वहीं 14 घंटा लगावत है उ। कब से अगोरत है, अब तू आवत है उ। का होइ गए तोहार गहनवा? गहनवा लइके ना आयु? एक ठू मजे के बात बताई तुहें, छोटकी से गए रहे गहनवा मांगे, गहनवा तो हमें दीस ना, उल्टे हमें टर्राए लाग। जब हमहू देखे कि हमार गहनवा छोटकी नाय देत बा, तो हमहू केहू से कम नाय है। जाए कैसन दोनों परानी में झगड़ा लगाए ना कि जाके देखो काढ़ी जात हैं। बहुत बढ़िया किउ झगड़वा लगाए के, और ऊपरा से बेहक नहीं हंसत है। अरे दहिजरू के नाती, काहे तू हम्मे मारत है? झगड़ा लगावे चली है उ, झगड़ा लगावे, और उहो अपने घर में झगड़ा लगाई है। अब बढ़िया तुहे तोहरे नैहर वाली आई चलब, जाए दो, अब जवाई कैंसिल होई गए।